उलझा बा टेंशन मा, अब का जनी काहे गवनई गावत है। अरे अम्मा, उ गावत बा, गावै दिया। तुहैं कवन दिक्कत होत बा, केथू तुहैं टेंशन होइगा? अरे दुलहिन, का बताई तुहसे केथू टेंशन भा बा हमरे, तू ना समझबू। कहो अम्मा, आज तकले तू कौनो बात ही हमसे छुपाए नाय हयू, अब आज काहे तू हमसे नाय बतावे चाहती है? का बताई पतोहिया, आज हमका अपने सौतेली बिटिया के बड़ी याद आवत बा। जा अम्मा, तुहू का जनी कौने मनई के याद करती है। जब खुदे उनका मार के भगाई दिहू, तो का वसस मनई की याद करत हू? यही से दुलहिन, यही बतिया से तो हमका टेंशनवै बाटे। जब से हमार सौतेली बिटिया घर छोड़ के गई बा, तब से हमरे घर के तो कुछ सत्यानाश होइ जात बा जैसे। हाँ अम्मा, ई बतिया तो हमहू नोटिस किहन है। जबले उ रही दुलहिन, तबले हमरे खेते में भरपूर अनाज होत रहा, खाए का, पहिरे का, कौनो चीज का कमी नाय होती रही। और एकदम आगे बढ़त चला जात रहन अपने सब। अपने सबके बराबर गाँव में केहू रहा है? केहू नाय रहा अपनी केतना अमीर। लेकिन जब से वका मार के भगायन, तब से जैसे हमार घर एकदम बिलाइ गवा। हाँ अम्मा, देखत हऊ, वही तोहरे बेटवा गोड़ टूटी गवा, उनका नौकरी छूटी गए, फिर यही घरे के लोन नाय भर मिला, घरौ कुड़की होई गवा, गाड़ी के लोन नाय भर मिला, गाड़ी चली गए। का रहि गए अम्मा, खेत बारी जौन बा, उहो कुल गिरव धइ उठा बा। ये दुई कोहा जमीन रही, यही मड़ई सड़ई धई के रहा जात बा। जौन ये जिंदगिया बची बा, बाकी कुछ बचा नाई न। उहई तौ रे दुलहिनिया, हम त सोचत हई नाहकै हम ओका डैनिया के मार के भगाई दिहन। अरे अम्मा, तोहरिन देखी दाखा हमहू खूब उनका सतावती रहन, काम भरपूर करावती रहन, अब खाए के दियती नाई रहन। कहियो हम बर्तन थोड़ा मांजत रहन अम्मा उनके रहते, वनही से बर्तन मंजाई, वनही से झाड़ू लगवाई, वनही से चौका लगवाई, और घर का सारा कपड़ा अपने लड़िकन के, तोहार, हमार, और एकरे बापा के, सबके कपड़वा वही से छटावती रहन। जा नानी, मान लिया हमार अकिलिया भरभिष्ट भई रही, त का तोहर अकिलिया भरभिष्ट भई रही ही? तू तो दिमाग लगाए होतिउ। देखा बूढ़ा, पतोह जब आवत हिन, त जैसे सास करत हिन, वैसे पतोह सीख लियत हिन। त जैसे तू करत रही, वैसे हमहू सीख लिहन। हाँ? कहो हे दुलहिन, हम तो सौतेली महतारी रहन, हमरे खुदे खुन्नस चढ़त रहा वका देख के, हम नाय वका मोहायत रहन, त कम से कम तोही कुछ प्यार दुलार देखाए होतू, तो कि जान ना भागत घर छोड़ के ना जाती। और रहत त तोहार फायदा ही होत, नुकसान ना होत है। अरे रहत तोसे बर्तन मंजौतू, कपड़ा छटौतू, झाड़ू लगौतू, पोछा लगौतू, खाना बनवौतू, गोड़ मिंजवौतू, जौन मर्जी तवन करौतू। अरे त अम्मा तोही त भगाई हू, कहू जा भाग जा हमरे घर से, हमार घर पाक होई जाए, थरिया थरिया खाती है, कुल हमार चुकी जात बा। काव कही दुलहिन, हमरे अंदर इतनी ईर्ष्या भर गई रही कि कब अच्छा बुरा हम सोची नाय पावत रहन। मार के तो भगाई दिहन डांट के वका कि भाग जा घर छोड़ के, थरिया थरिया खात हू, ढेर ढेर खात हू, के खर्चा तुहैं दे। लेकिन ई नाय सोच पायन कि थरिया थरिया अनजवा वही के वजह से आवत बा। जब से चली गए हमार कुल खेत बंजर होइगा, एक्को खेत में सही से अन्न उपजत ही नाय ना, न गेहूं ढंग से हुए, न धान हुए, न कौनो फसल ही नाय होत बिया। नाय देखत रही दुलहिन, झूठो छीटी उठे, न खाद न पानी, जवन जवन धान हुए, जवन जवन गेहूं हुए, जवन जवन सरसों हुए कि चुकत ही नाय रही साली भर। हाँ, बात तो सही कहत है अम्मा। हे दुलहिनिया, हम तो कहत है चलो का हेर के और लाई आवा जाए फिर से अपने घरा, कि जान फिर से अपन घर तरक्की खूब चला जाए। चुप रह तू अम्मा, 15 साल होइगा उनका मार के भगाए तुहैं, अब कहाँ जाबू हेरै? जौने समय पे भगाए हू अम्मा 10 साल का रहिन, अब उमर होई गई है उनका 25 साल। कौनो भिखमंगा मंगा बियाह ही लइगा हुए उनका, को भीख उख मांगत होइहैं भिखमंगा के साथे। ए दुलहिन, 10 साल पहिले जब हम अपने बुआ के गाँव से आवत रहन है, तो वहीं हमरे बुआ के गउँवा के बगलिया, वहीं मड़ई छाई के रहत रही, वहीं हम देखे रहन वका। लेकिन दूरिये से देख के चली आए, न हाल चाल पूछे गयन, न कुछ करे गयन है, न कुछ दिहन लिहन वका। ताकत तो रही कि जैसे चीन्हती हुए, लेकिन हम बोलबइ नाई किहन, हम किहन मरा यहीं भतार काटो। तो जब जगहिया देखे है अम्मा, तो चला आवा, चली देखी, चला देखा जाए कौने हाल में बा। हाँ दुलहिन, चला देखी, भतार काटी खाए पिए के पावत बिया कि खाए बिना मरत बिया। हम तो खाली वका तकलीफ में देखे ताई हेरत हई। सोचत हई देख ली एकदम खूब कष्ट में अगर होए ना, तो हमरे जियरा के सुकून मिली जाए। अरे अम्मा, कवन कहीं में राजकुमारी भई, केवन से शादी बियाह कैले? कौनो भिखमंगा के साथे भीख मांगत हइहैं कहूँ बियाह उआह कइके। अरे तबौ रे पतोहिया, अपने अखिया से देखब तो ज्यादा आनंद आए। तो देर काहे लगाए है अम्मा, चला, चला आवा पहुँचा जाए, मड़ैया देखे रही कहाँ रही। ए दादी, हमहू चलबा। अरे भैया, तू कहाँ जाबा? तू यहीं रहा अपने बुआ उआ के साथे, हमरा सब अब्बे आवत है। हम ना रहब बुआ के साथे, हाँ? बुआ मारत हिन। अरे दहिजरो के नाती, तोहरे बुआ से तोहार कहियो पटारी खाए कि आजे खाए? अच्छा चल, चल 10 रुपया दइ के दुकानी पर से खाव खरीदवाइ दे, यहीं लग बैठ के खाए, हुआँ पूछ पकड़े चल के नाई ना। कहो हे अम्मा, 5 कोस चली आयु, कई जगह ही हेरियो, कहूँ उनका अता ही पता ही नाई ना, का जानी कहाँ चली गई। अरे दुलहिन, हमें बहुत अच्छे तरीके से याद बा, यही पुरवा में त रही, मड़इया छाई के ही रहती रही। कुछ ना दुलहिन, हुआ त मिलत ही ना, हमें लागत कहूँ मर बिलाई गए। हाँ अम्मा, मर बिलाई गई नहीं है, तब त ना मिलत है, ना मिलती ना। अच्छा हे दुलहिन, एक दाईं वका हम एक जगह ही और देखे रहन, आवा चला हुआँ देखी तो कि जन वही मड़इया धइ के रहती हुए। हम सोचत हई कि ऐसे ती टहली के दिन आवत बाटे, अब दू ठो भैंसी है घर मा, यही कलुआ के पढ़ाई लिखाई चलत है, एहू के तैयार करे के रहत, टिफिन बनावे के रहत है। उ डैनिया मिली जात तब का लियाई लाइत, आपन गहुआ उहाँ वहीं से कटवाइत, और सरसैया वरसैया पीटे लायक, काटे लायक होत बिया। अरे अम्मा, सही सोचे है, इहे जान लिया, टहली के दिन आवत बा, हमार चुरकी सोटा भई बा कि अकेले कैसे करबै? टेंशन ना लिया दुलहिन, हम वनका हियर के रहबै, कहाँ गए होइहैं, कहूँ जइहैं ना, यहीं कहूँ आरी बगल होइहैं मड़ई वड़ई धई के। तो चला अम्मा, जैसे इतना देर हियरा का परेशान हुआ गा, थोड़ी और हियर लिया जाए। भले ना मिले हमार दीदी तोहले सबका। हाँ, बहुत टहल करावत रही हमले दीदी थी। भले ना मिले। हमार बड़की अम्मा कितनी अच्छी रहीन। हमले दीदी का कितना मोहात रहीन। अपने दीदी के ढेर के मिठाई लावे, हमहू खाए पावत रहन। कि केहू माई बिना जग में सहाई न होई। हो केहू माई बिना जग में सहाई न होई, त केहू केतनो दुलारी बाकी माई न होई, त केहू केतनो दुलारी बाकी माई न होई। चाहे केतना भी आदमी दुनो जनी, हमार दीदी मिलिहे त हइये ना। आई गवा मोदी जमाना, पिया हो हमें इंग्लिश पढ़ाना। हाँ, आई गवा मोदी जमाना, पिया हो हमें इंग्लिश पढ़ाना। हे दुलहिन, हे, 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 ओ देखा, वाह, उहे जवन पक्कवा घरा देखात बा, वहीं एक दाईं हम ओका देखे रहन है, तंबू अम्बू तान के रहती रही। अरे अम्मा, जब रहत रही होइहैं, तब रहत रही होइहैं, कहूँ भाग बिलाए गए होइहैं। अब देखत हऊ, अतनी बड़ी महल बना बाटे हुआँ, हुआँ उनके ठेकान लागे। लेकिन अम्मा, घरा तो बहुत स्टैंडर्ड बना बा। ये अम्मा, ये जान ले, सबेरे से दौड़ावत ही हऊ, चलत चलत हमार गोड़ पिराए लाग। जानू, अब मिलिहैं उलिहैं ना अम्मा, चला चौराहा समोसा वमोसा खवाई दिया, अब भाग चला घरे। पता नाई काहे रे दुलहिनिया, हमार मनई नाई मानत बा। चल एक दाईं वहीं केहू होए तो पूछा जाए। ओहो अम्मा, तोहरी जाति तो और हमका का जानी कहाँ कहाँ जाए के परी जाए। आवा अम्मा, फिर चला, जब धुज बांधे है, अब आज लागत बा दिन भर उपासै करउबू। चला वहीं और देख ली, तब के उनका डाइनियो हम हेरे वेरे ना जाबे, है नहीं तो चाहे मारे चाहे बिलाए। मतलब की दुनिया है, मतलब की दुनिया है, मतलब का जमाना है, मतलब की दुनिया है, मतलब का जमाना है। अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा। जा अम्मा, मड़ई हियरत हियरत राजमहल मा घुसि गयो। अरे अम्मा, चला भाग चला जल्दी हियाँ से, नाहीं अब्बे केहू देख ले ना त अपने सबका खैर नाहीं ना। देखत हऊ का जानी केतना बड़ मनई घर होई, एकदम माछी बिछलात है न, कहूँ एक ठो पाती तक नाहीं गिरी बाटे। लागत अम्मा बहुत बड़ मनई घर होई। चला भाग चला अम्मा, नाहीं दुई सोटा में पउबो करबो यहीं। अरे दुलहिन, एतना कष्ट कइके एतनी दूर आए हई, त चला देखी घर में केहू होए त वही से पूछ लिया जाए कि भैया यहीं अगले बगले और केहू रहत रहा है। का अम्मा, भूख के मारा वैसे जीव निकरत बा, तू त और का जनी का उनके पाछे परी है में। चल तू भाग चली थी अम्मा। ये मेहरारुए कब्बे से फुसुर फुसुर केहे हईन, भीख उख मांगे आए हैं का? ए बहिनी, खड़ी रहत जा, हम लइके आवत हई। का लेबू, गोहूँ लेबू, चाउर लेबू? अरे बहिनी, का तू समझती है हमरे सबका? ई देखा बहिनी, भिखमंगिनियन का भिखमंगिन कह दिया तो बहुत चिढ़ जाथिन बहिनी। भिखमंगिन? अरे हे बहिनी, हमरे सब भिखमंगिन उखमंगिन ना हुई। अब हमरे सब केहू के हियरत है। अच्छा, हम तो कहीं भीख ही मांगे वाली हुआ। हे बहिनी, आज के 15 साल पहिले एक ठू लड़की यही मड़ई वड़ई धई के तंबू अम्बू तान के रहती रही। कहाँ बायू? वही तो हमका 10 साल भवा हियाँ नौकरी करत, हमें नाहीं पता बाटे 15 साल पहिले का हाल। लेकिन हमार मालकिन तो जानती नहीं है, हमार मालकिन जानत है बराबर। काहे से सुने हई 15 साल से वनहु यहीं रहत हईन। अरे यार चंपा, ये लोग के हुए? अरे वैसे के हुए आए हईन, का जानी के का हियरत हईन। अच्छा, अरे तो हेरत है, इनके सबका हेरे दिया, तू चला अपन काम करा, ना मलकिन अब्बे बिगड़बो करिहैं। अरे चुप रह तू सखी, आज तक मलकिन कभो बिगड़ी है कौनो चीज ताईं कि बिगड़बे करिहैं? हाँ ठीक बा, मलकिन ना बिगड़तिन तो कम से कम अपन काम तो तेरह से कइ लिए के चाही। चला हम बर्तन मांजत है, तू जल्दी बहार के पोछा लगावा, और कपड़ा छांटी दी, हाली हाली धोए के फैलाई दिया। अपने सबके मजबूरी पे तरस खाए के मलकिन अपने सबका नौकरी दिहे हैं, दुइ पैसा कमात है अपने सब उन्हीं के जरिए, तो कम से कम उनका कौनो बोले के मौका तो न मिले। हाँ सखी, उ बात तो सही कहत हऊ। जौन हाल रही अपने सबके घर के, मनसेधू उछिन्नी गाड़े दारू पी पी मारे रहे, घर बिलवाए देहे रहे। अगर इनहीं दीदी सहारा न देहे होती, तब आज अपने सब कहूँ भिखिए मांगती होइत। अरे हे बहिनी, तू सब जनी अफसन बतलाए डरबू, कुछ हमरे सबके सुन लिया। का सुन ली बहिनी? सुना, हमें लागत ना कि हमार मलकिन हमरे सबके पहिले रहत रहिन हिया, तो वनही से चला पूछ लिया कि जान वह जानत ही हुए। तो कहाँ है बहिनी तोहार मलकिन? वनही के बलाई दिया, वनही से पूछ ली। ए बहिनी, हमार मलकिन ऐसे खाली नाय रहतिन, अबही उनका टाइम नाय ना। चला तोहरे सब बैठा, पानी वानी दे दी, पी लिया, कब्बे से घाम में खड़ी है, तब वही लागे अब्बे जब उनका टाइम मिले तो हम बात कराउब। बहिनी यही बहरवे बैठी रही। अरे नहीं नहीं, चला घर में चला, बैठा। अरे बिटिया, बड़ी दूर से आवत है, बड़ा हथवा में धूर माटी कुल लाग बा कपड़वा पड़वा में। तब का भवा, हमरे सब हई ना साफ सफाई करे के नहीं। आवा, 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 दोनों जनी आवा। यही बैठा बहिनी, आ हमरे सब कुछ नाश्ता पानी लेके आई, ते सबका खवाई दी, भूखान है। हे बहिनी, नाश्ता पानी जिन खवावा हमरे सबका, एक आध गिलास पानी वानी भले पियाई दिया, और मलकिन का अपने बलाई दिया, पूछ ली, हमरे सब जाई, जौने काम के ताई आए हई। अच्छा ठीक बा, ठीक बा, आप सब बैठे, हम बलावत हई। अरे मोरी माई रे माई रे मोरे बापा, का रे दुलहिनिया, बहरवा से जतना नीक घर देखात रहा, अंदरवन त वहू ले ज्यादा सुंदर बा। यही घर में त कहूँ गोबर माटी लागा ही ना आई ना, सब एकदम चमकत बा लक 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 लक। अरे चुप रहा अम्मा, नाय बस सुनिहैं त काव कहिहैं। कुल घर में टाइल्स लाग बा अम्मा, टाइल्स। ये पतोहिया, केतना बढ़िया वीआईपी घर बा। एतना नीक घर त हम जिंदगी में कहूँ देखे नाई रहन। वही टीवी में भले देखे होई। सुना, इनके सबके ताई हमें ठंडा पानी ले आई, दे दी पिए, और तू जा मलकिन का बलाए लावा। बेचारिन परेशान है, कब्बे से पूछे पूछे ताई, बलाए लावा, पूछ लिए जाए। हाँ, जा तू पानी लावा, हम बलाए लावत है। नहीं, नहीं, ऐसी कोई बात नहीं है। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, मैं भेज रही हूँ। और वहाँ आप जितने भी आदमी लगते हैं, सबको लगवाओ और जल्दी से जल्दी काम मेरा फाइनल करवाओ। हाँ, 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 ठीक, ठीक। और सुनो, वो 5 बीघा जमीन जो बगल में लिए हैं, उस पे ट्रैक्टर से जुताई करके उसमें आम के, नीम के, महुआ के, जामुन के, सब चीज के पेड़ लगवा दो। पैसे के साथ साथ शुद्ध हवा भी जरूरी है, इसलिए अभी मेरे 5 बीघा खेत पे सब वृक्षारोपण करो। Madam, madam. हाँ, बोलो चंपा मालती, क्या बात है? मलकिन, दू ठो मेहरारू आए हैं ना, आपका पूछत हैं। चलो मिल लिए। उनके केहू हेराई गा बा, वही के बारे में पुछैया हैं। अच्छा, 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 ठीक है, बैठाओ उन लोगों को, थोड़ा नाश्ता पानी दे दो, खा पी ले। पानी वानी देहे है मलकिन, पानी पियत है। चला मिल लिया। अच्छा ठीक है, चलो मैं आ रही हूँ। चलो ठीक है, जितना मैंने बोला है सारा काम हो जाना चाहिए। अब मैं फोन रखती हूँ। इतने सालों में मेरी जान पहचान का तो कोई नहीं आया, आज कौन आ गया? इतने सालों में मेरी जान पहचान का तो कोई नहीं आया, आज कौन आ गया? आवा मलकिन, इहे बैठी है दोनों जनी। अरे पतोहिया, ई तौ हमार सौतेली बिटियावा हुए। अरे मोरी माई रे माई रे मोरे बापा, सही कहत है अम्मा, हम तो चीन्हिन नाय पावत रहन, केतना मोटाई गई बाय। एक दाईं फिर से देखी, उहै हुए कि केहू दूसर हुए। अरे अम्मा, एक दाईं देखा चाहे 10 दाईं देखा, उहै हुए, उहै। का रे, अपने सबके सथवा रहती रही, तो गजब सुकंठी पकड़े रही एकरे, एकदम जैसे बीमारी पकड़े हुए मिर्गियान रहती रही, झिलमिलही, झिलमिलही ऐसे, हड्डी, दुई हड्डी का रही, और यतना कैसे मोटाई गए? ये अम्मा, हमरी जान, ई जेकर घरा हुए, वही खिया नौकरी वोकरी करत है। अब अपन इतना बड़ मनई है, तो खाए पिए के पावत है नीक नीक, इहो छूटा छाटन दे दियत होई है, उहे कुल खाए खाए मोटानी बा हमरी जान। लेकिन ये दोनों मेहररुए मलकिन मलकिन काहे कहती हैं वका? आय अम्मा की जान नाव धराए हुए मलकिनिया। अपने गाँव में नाय बाटिन एक जनी मलकिन, सब कहथिन मलकिन मलकिन। हाँ, उहे बात ही हुआ बाई करे। अरे, ई तो हमार माई, हमार भौजी हुए। अरे हमार माई, आज तू हमरे घरे आई गई, हम धन्य होई गए। हम तो कबो सोचे नाई रहन कि हमार माई हमरे घरे अइहैं। और माई, भले है, तबीयत पानी सब ठीक बा? हाँ बहिनी, तबीयत पानी सब ठीक बाटे। अरे भौजी आए हईन। प्रणाम भौजी, और का हाल समाचार, सब बढ़िया बा? हाँ हाँ, ठीक है बा हाल समाचार। अरे हे चंपा मालती, कठौतम पानी लइके आवा, अपने माई के, अपने भौजी के गोड़ धोई, इतना दिन के बाद आज मिली हैं। जी मालकिन। अरे माई, आज हम बहुत खुश हई कि आज तोहरे सब जनी हमरे घरे आई गयू। हे अम्मा, अब्बे तोहार दामाद जी सुनिहैं ना, तो बहुत खुश होइहैं। रुका, हम उनका फोन कइके बुलाई लियत हई। हेलो, हाँ जी, कहाँ हैं आप? ऑफिस में? अच्छा, एक काम करिए, आप घर आ जाइए आधे घंटे के लिए। हाँ हाँ, खास बात, अरे मेरी माँ आई हैं, मेरी भाभी आई हैं। क्या? आपकी माँ और आपकी भाभी आई हैं? हाँ, हाँ जी। अच्छा ठीक है, रुको, मैं आ रहा हूँ तुरंत। लाओ अम्मा, दिया गोड़वा धोई दी। अरे रहै दिया बिटिया, गोड़ वोड़ धोवै का। तू हमार गोड़ वोड़ धोवत हऊ, अब्बे तोहार मालकिन बिगड़ाई ना। कवन मालकिन अम्मा? ये घर का मालकिन हमहिन हुई। ये इतना बड़ा घर द्वार जौन कुल देखत हऊ, सब हमरे ही हुए। अरे बापा रे बापा रे मोरी मैया। कहो अम्मा, तू तो कहती रहू कहूँ बस बिलाई गए हुए, भीख ऊख मांगत हुए कौनो भीख मांगा के साथे। ई तो एकदम महारानी बनी गए। अरे पतोहिया, जौनी मेर मार के भगाए रहन है, झिलमिलही झिलमिलही रही, हमका नाई लागत रहा कि ई जिंदा बचे, लेकिन जिंदा बची गए। अब ओकरे बाद एतना बड़ मनई होई गए, कैसे एतना बड़ा चमत्कार होई गवा? वही तो अम्मा, हमरे तो यकीन ही नाई होत बा कि उहे तोहर सौतेलिन बिटिया हुए। का दूसर त ना हुए अम्मा? अरे पतोहिया, दूसर के हुआ त अपने सबका चीन्हत कैसे? अरे भौजी, हुआँ ऊपरा कहाँ कूद के चढ़ी गयू? बैठा, गोड़वा धोई तोहरा। ला माई, गोड़वा धर, कठौतवा में धोई। का रे माई, चपलिया नाई पहिरे रहे? केस कांटा वाटा गड़ि गा बा तोरे गोड़वा में? ला माई, धोई एका नीक के, दवाई लगाई दी। अरे बहिनी, का बताई हम अपने सौतेली बिटियावा का कि जवन हाल हमरे सबका भवा कि खाए के अन्न नाई आटत बा त चप्पल कहाँ से खरीदी? हे अम्मा, चुपाई मारे रहा, कुछ कहा जिन, नाहीं बड़ी बदनामी हुए। तोहार सौतेली बिटियावा इहे सोचे कि भल हमका सताए रही, आज बिना चप्पल के टहरती हैं। चंपा मालती, ले जाओ ये कठौता धोकर रखो और फट से मेरी माँ के लिए और मेरी भाभी के लिए मिठाई, ठंडा पानी, चाय, नाश्ता, सब कुछ फटाफट लेकर आओ। जी मालकिन जी। अरे गुड़िया जी, क्या यही है आपकी माँ और आपकी भाभी जी? अरे जी, आप आ गए। हाँ जी, यही है मेरी माँ और मेरी भाभी। अरे अम्मा पुलिस, अम्मा पुलिस, ये तो इंस्पेक्टर हुए अम्मा, अपने सबका पकड़ ले जइहैं का? अरे नानी, हमरे खपड़िया कहाँ कूद के चढ़ी गयू? यह जान लिया, आपन काल अपने बनाई लिहे है दोनों जनी। आना सताए रहन अपने सौतेली बेटियावा का, एक मटकी का, और आज कुल कसर निकाल ले। देखत हऊ, एक मनसेधू दरोगा हुए, और ये खुदै एतना मोटानी बाटे। दोनों मिला यहीं धई के हुमुक दइहैं, दोनों जनी यहीं परी रहबे। अब तो तू ही मोहानी रही, मार छरछरान रही। चला हमरे सौतेली बिटियावा के हियरा, देखी कहाँ बा, कवने हाल मा बा, देख ली। अरे त का हम जानत रहन एतना बड़ मनई होई गई बा। हम तो सोची कहूँ भी कौनो भिखमंगा उखमंगा साथे भीख मांगत ही होए, ना कहूँ मंदिरे मंदिरे में बैठी होए कटोरा लइके। हम तो सोचन चली तिनची देख के मजा ले आई, हम ना जानत रहन हमरे जीव का गति होई जाए। अगर अम्मा तोहर सारी करतूत पता चल गई इनका, त पक्का अब हवालात मा बंद करिहैं। अब हवालात दोनों खवइहैं संझा सबेरे। तोरे साथे साथे बूढ़ा, हमहू खूब अत्याचार करे है इनके ऊपर, हमहू संझा सबेरे लात पाउब। नमस्ते माँ जी, नमस्ते भाभी जी, नमस्ते नमस्ते। अरे भौजी, हुआँ ऊपरा कहाँ कूद के बैठ गयू? बैठा नीचवा आराम से। अरे मोरी माई हो, जवन मनसेधू बा, इनके देखे डर लागत बा। कैसे नीचे उतरी दादा? अरे भाभी जी, का भवा? ऐसे काहे डरात हयो? ए भाभी, डरा जिन, हमार मनसेधू भले दरोगा है, लेकिन बहुत अच्छे स्वभाव के हैं। मालकिन, चाय नाश्ता। अच्छा हे माई, अब पहिले पानी वानी पी लिया, नाश्ता कर लिया, तब फिर वही लगे बातचीत हुए। खा भाभी, खा। अरे मोरी माई रे माई रे, मोरे बापा, अम्मा, ई कवन कवन आइटम आइ बा? अरे मोरी मैया रे मैया, एतना महंगा महंगा नाश्ता, ई कुली नाश्ता त कबहुँ हम जिंदगी में देखे नाई रहन। अरे अम्मा, एतनी नीक नीक मिठाई। अम्मा, इहे मना कहत बा गबा गब खाई ली, लेकिन अब्बे कहिहैं कि एकदम जैसे हाही। देखत का हो माई, खा। हाँ, हाँ, बिट्टी, खात हई। लगता है माँ जी और भाभी जी शर्मा रही हैं। अच्छा ठीक है, मैं चला जाता हूँ यहाँ से, आप लोग नाश्ता कर लीजिए। हाँ जी, आप दामाद जी हैं ना, इसीलिए खिसिया रही होंगी। चलिए आप बैठिए वहाँ बाहर। अच्छा माई, तब तक हम कुछ काम निपटाए के आवत है, तब तक आप सब नाश्ता करा। चलिए जी। अम्मा जी, और कुछ लेक होए तब बतइहैं। हम लोग किचन में काम करत हई, कुछ लेक होए भाभी जी त आवाज लगइहैं। हाँ, हाँ, बहिनी जा, जा तोहरे सब जनी, अब कुछ लेक होए त बताओ। अरे अम्मा, वैसे एतना आइटम लाए के गांज दे हैं, इहे न खाए पावा जे का और मंगावा जाए। ए मोरी माई रे माई, एतनी नीक नीक मिठाई, कॉफी, चाय, नमकीन, अहियई का कावा। अरे मोरी मैया, एतना नीक नीक नाश्ता, तब्बे त खाए खाए मोटाइन गई बाय। कहो हे अम्मा, अपने सब यका पेट भर के खनवा नाय खा के देती रहन, कि त उहे नून रोटी, कि त सुखै भात, कि त उहे छूटन छाटन जवन रहत रहा, उहे देती रहन खाए का। तब अपने सबका एतना नीक नीक आइटम देहे हैं खाए की ताय। हाँ रे पतोहिया, जवन करम अपने सब केहे रहन एकरे साथे, हमें त लागत रहा कि अपने सबका पनियो न पूछे, लेकिन देखे पानी भर के लाई, गोड़ा धोइस दुनो जनी के, ओकरे बाद केतना प्रेम से बोली, तुरंत अपने मनसेधू के बुलाए लिहिस ऑफिस से। हाँ अम्मा, आ एतना नीक नीक नाश्ता बनवाए के देहे हैं खाए की ताई। अच्छा हे अम्मा, एतना नीक नीक आइटम जिंदगी में कभो देखे पाए नाई रहन, हमरे रहाई से नाई ना अम्मा, तू खाबू कि ना खाबू? नाई हम खाई। अरे खाबै काहे ना रे पतोहिया, एतना दिन होइ गवा, सोझे दाल भात खाए के मिलै नाई बाटे, और एतना एतना नीक आइटम छोड़ दिया भाई। तब लखत का है अम्मा, शुरू करा, हमहू खाई। आहा, उफ, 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 अरे पतोहिया, बहुत नीक बा, बहुत नीक बाटे। इहे मन कहत बा ना कि एकदम पेटवा चीर के खाई ली। अरे अम्मा, आह दैया, तब्बे त खाए खाए मोटाइन गए हई तोहार सौतेली बिटिया। हे अम्मा, जवन खाए क होए खायू, और जवन ना खाए पायू ना, बेराए दिहू, बगलियाए दिहू साफ है। कुल भर लिया पन्नी में, लेहे चलब लड़िकवन की ताई। चुप रह तू दुलहिन, बेइज्जती करउबू का? अब केहू देख ले त उहो बेइज्जती होए। कहिहैं कि हे देखा जैसे दलिद्दरिन खान पन्नी में भर के लइके जात है। अच्छा अम्मा, केहू देखे पाए तब्बै तो, पन्नी में कइके यही ब्लाउजवा में डाल दिया बाय। अच्छा ठीक बाय, पहिले खाती हूँ। हे अम्मा, पलेटवा बड़ा सुंदर सुंदर बा। एक आध ठो धइली का यही ब्लाउजवा में? चुप रहती दुलहिन, बेइज्जती करबू का? ब्लाउज में धरबू, देखाए एतना बड़ा बड़ा पलेट बा। अरे अम्मा, ब्लाउजवा में धइके अचरवा से ढाँक लिया बाय। हाँ। अच्छा धइ लिहू, धइ लिहू, पहिले खा हाली हाली। अरे अम्मा, टंकी एकदम फुला फुल होइ गए। अच्छा हे अम्मा, ब्लाउजवा में जौन धरे है देखाता नाई ना? नहीं, नहीं देखाता नाई ना। अब एक काम करा, खाए पी ले है, अब चला निकल लिया जाए। ना कहूँ ब्लाउजवा मा का तोहरे बहिरी आइ जाए, देख ले केहू, तो बड़ी बेइज्जती होइ जाए। हाँ अम्मा, सही कहत हयो। अरे माई, कइ लिहू नाश्ता? हाँ बिटिया, कइ लिहन नाश्ता। तू खाए वाए है कि नाई? हाँ अम्मा, हम खाए वाए है, हम तो रोज इहे कुल खावा करी थी। अच्छा हे माई, एतना दिन के बाद आए है तोहरे सब, अब हम तो कबो सोचे नाई रहन कि तू सब हमरे घरे अउबा, लेकिन जब आए है माई, तो चला अपन घरा देखाई दी तोहरे सबका। हाँ, चला, चला, बिट्टी, चला, देख ली। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। आज मुझे मेरी माँ ने मुझे बेटी कह के बुलाया है। खुशियों का दिन आया है, खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। आज मुझे मेरी माँ ने मुझे बेटी कह के बुलाया है। ई देखा माई, ई हमरे घर का बालकनी हुए। अरे बहिनी, बहुत बड़ा है, बहुत सुंदर घर बा तोहार। ई देखा माई, ई झलुआ हुए, जब कभो फुर्सत मिलत है 10-15 मिनट का, तो यही पर आके बैठ जाई थी, आराम से सोई जाई थी, ऐसे झलुआ झूला करी थी। ए बिट्टी, तोहरे झलुआ पर हमहू झूल ली तिनची भर। अरे झूलतू नाय भाभी, हम तो कहत हई आए हो तो 4, 6, 10 दिन रहा, आराम से झलुआ उलुआ झूला और अच्छे से खा पिया रहा, तब वही लागे जायु। अरे नाही बिटिया, घरा लड़िकवै जवन कुली है, वनहन सोचिहैं माई और हमार दादी कहाँ चली गईन। अरे तो का भा, भैया से कह दियो, लड़िकनौ के लेहे अइहैं, वन्हनौ रह लेइहैं बुआ किहाँ कुछ दिन। हाँ, हाँ, बिटिया, उ तो हइये बा। ई देखा माई, ई हुए हमार बेडरूम, यहीं हम सोई थी। आ यही के बगल दुई बेडरूम और बा माई, मेहमान की ताईं। अब एक बेडरूम में तोहरे सबके व्यवस्था कई दे है, वहीं रहियो, वहीं सोई, वहीं आप आराम से आराम करी दोनों जनी। अरे बिटिया, हमरे सब तुमका खाली देखै भय आए रहन है, अब तुहैं देख लिहन, अब जाई। अरे माई, ऐसे कैसे चली जाबू? चला पहिले भोजन करा, आराम करा, तब वही लगे जाए के सोचियो। हम तो कहत है कि आज जाबे न करा, अब आए हो 2-4 दिन रहा तब जायो। अरे नाही बिट्टी, लड़िकवे घरा लखत होइहैं, अब हमरे सब ना जाब तो मनसेधुओ से ना बताए ही तोरे भैया से कि हमरे सब जात है बिट्टी खिया। अरे तो फोन नंबर दे दियो, हम फोनवा से बताए दियब ना। अच्छा चला पहिले भोजन करा, चला। लाओ, लाओ चंपा मालती, रखो भोजन। खा माई, खा भाभी। अरे मोरी माई रे माई रे मोरे बापा, कहाँ सोझे जूसदार सब्जियौ ना खाए के रोजी होती रही, कहाँ बरहौ व्यंजन मिला बाय। अरे हिया अम्मा, पाँच छह मेर का तो सब्जिया ही बा, तीन चार मेर का दाल ही बा, पनीर, रायता, खीर, काला जाम, पापड़, पराठा, पूड़ी, कचौड़ी। अरे बापा रे बापा, यतना आइटम लाए हैं अम्मा, कैसे खावा जाए? भवानी परे जाए, यतना आइटम तो हमरे सब त्योहारे प नाय बनाई पाइत। एकरे यतना आइटम रोजै खात ही। का भा माई, खात काहे नाय हयो? अरे बिटिया, तुहू आवा खाई लिया। नाही माई, अबे हमार टाइम नाय भा बा, अबे हम 1 बजे खाबे। बस 12 बजत बा माई, अबे 1 घंटा बाद हमहू खाई लेब। आप खाएं, खा भाभी खा। इतना बढ़िया बढ़िया आइटम बाटे, सोचत हई का पहिले खाई, लेकिन ये सब यहीं खड़ा होइके ताकत है टुकुर टुकुर, खातौ ना बानी। सोचत हई इतना आइटम बा, कुल खाई ना पाउब। ये सब चला जाती तो कुछ लुकवाई लीत बिलौजवा मा। अरे हे बिट्टी, अब हमरे सब खाई लेबै, जा तोहरे सब खा। अरे नाई भाभी, आप खाएं, आराम से खाएं, तब अबे हम जाब। कुछ लिए क होए तो तुरंत बतायो, या खड़ी हैं दू जनी लाइके देइहैं। वही के मारे कहत है बिट्टी, इनके सब भैया हैं हमरे सबका दिए के नहीं, जा अब तोहरे सब खा। सुनो जी, लगता है आपकी भाभी जी और आपकी माँ जी शर्मा रही हैं। चलिए हम लोग चलते हैं बाहर। हाँ जी, सही बोल रहे हैं, चलिए। हे बहिनी, जा तोहरे सब जनी आपन आपन काम करा, अब्बे हमरे सबका कुछ लिए क होए, तो अब्बे आवाज लगाउब। ठीक है, चलो मालती, चल के झाड़ू पोछा कर लेते हैं तब तक। अरे पतोहिया, यतना नीक खाना तो जिंदगी में कभौ आँखी देखे नाई रहन। सोचत हई काव खाई, काव बचाई। ए अम्मा, जवन खाए पायो तवन खाए पायो, और जवन ना खाए क होए साफे बचाए रहियो। कुल अब्बे पन्नी में भरबे। हाँ, हाँ, भरी लइ चल। बहुत दिन से लड़िकवे सोझे दाल भात नाई खाए पाए हैं। और सब्जी तो कभो कभ देखइन का नाई मिलत बा ऐसे ही, इतनी महंगाई में। भरी लइ चल कुल, खाई लेइहैं कुल लड़िकवे। कहो अम्मा, हम तो कभो सोचेन नाई रहन कि तोहार सौतेली बिटिया यतना अमीर होई जाए। अरे पतोहिया, जवन मेर एका मार के भगाए रहन है, हम तो सोची कहूँ जाए मर मुराई जाए, लेकिन हम ना जानत रहन कैसे यतना हिम्मत कइके जिंदा रहि गए और यतना बड़ मनई बनि गए। तकदीर या अम्मा, तकदीर। तोहार सौतेली बिटिया तकदीर का तेज रही, ओकरे साथे यतना बुरा करी तबे ओके बुरा नाई भवा। सही कहे पतोहिया, जेका ऊपर उठे के रहत है ना, तो ओकरे पीछे चाहे सारी दुनिया लाग जाए, तो ऊपर उठ जात है। हाँ अम्मा, जेकर तकदीरिया खराबी रहत है, तो उ बनिउ के बिगड़ी जात है। अच्छा बतला ना, सब डुअली गवाए हैं, हाली हाली खाई लिया। अरे अम्मा, जान लिया अपने सबका लाटरी लाग गई बाटे। खा अम्मा, खा। अच्छा हे बिटिया, अब खाना वाना खाई लिहन, अब हमरे सब चलब, काहे से पहुँचत टाइम लागे। अरे माई, इतना दिन के बाद आई रही हूँ, एक आध दू रोज रहतू तो और अच्छा लागत हमें। और का सासू जी, 2-4 दिन रहतू, कुछ अच्छे से खातिर भाव करीत आप सबके। अरे दामाद जी, इतना बहुत खातिर भाव किहा, अब जाए दिया। अच्छा ठीक बा माई, जब ना रुकबू तो रुका, विदाई उदाई कई दी कुछ आप सबके, तब जा वही लागे। अरे बिटिया, इतना सर सामान काहे दियती है हमका? ए माई, भगवान हमें देहे हैं तब दियत है। आए हो तू सब हमरे खिया, तो बर विदाई ना दियब कुछ? अरे मोरी माई रे माई, कहो अम्मा, यतना सामान दियती है अपने सबका विदाई में। हमरे कुल लड़िकन का कपड़ा, हमार लड़िका अपने, हमरे मनसेधू का कपड़ा, अम्मा तोहरी ताई कपड़ा, और बाबा के ताई कपड़ा, जूता, चप्पल, सैंडल सबकी ताई, और तनी ले साड़ी, रिकिम रिकिम के तनी महंगी महंगी। अरे बापा रे बापा, इतनी महंगी महंगी साड़ी तो हम अपने आँखी नाई देखे रहन। इतनी महंगी महंगी साड़ी हमें पहिरे के ताई दिया थई। देखा भौजी, ई साड़ी जवन दिया थई ना, ई एक्को साड़ी 5000 से कम के नाई ना। यही मा से तुहू लइ लिहू, और यही मा से हमरे बहिनियन का दइ दिहू। भेजवाई दिहू माई बिट्टी उट्टी के ताई साड़ी। और सर सामान कुल देहे हई, मेकअप वेकअप वाला, खाए पिए वाला, तब कुछ अब तोहरे सब जनी धइ लिया जाए, कुछ बहिनियों खिया दइ दिया जाए। सासू अम्मा, आपकी ताई हम स्पेशल काजू बादाम और किशमिश लाए हई। एका धरे रहियो, सबेरे मंजन कइके एक मुट्ठी खाइ लिहियो। मलकिन, मलकिन, अम्मा जी की ताई रसगुल्लवा जौन मंगवाए रहियो। हाँ चंपा, ले आवा, ले आवा। ए चंपा मालती, जितना सामान कुल निकारे है, सब एहरी करा, लावा कुल दइ दी, लइके जाए हमार माई, हमार भौजी। अरे बिटिया, इतना सामान तू दइ दियो हमका, हमरे सब कैसे लइके जाब? अरे माई, एकै चिंता काहे करत है? चार पांच गाड़ी दुआरे खड़ी बा हमार, केथू ताई बाय? ट्रक हमरे बा, बस हमरे बा, और मर्सिडीज कार हमरे बा, थार हमरे बा, बुलेट हमरे बा, गाड़ी चिंता ना करा। वह गाड़ी लागी बाटे, सर सामान अब हम भर उठे, आ तोहरे सब जनी कार में बैठ के जायो। का बताई बिटिया, आज हमरे आँखी कहीं आंसू नाय, खून गिरत बा, खून। बतावा, एक समय रहा कि जवन तोहका पेट भर के खाना नाय हम दियती रहन। एक समय रहा बिटिया कि जब हम तोहका पेट भर के खाना नाय दियती रहन, तोहका मारती रहन, पीटती रहन, यहाँ तक घर से भगाई दिहे रहन। अब आज तू हमरे सबके साथे इतना अच्छा व्यवहार करत है। हमेशा तोहका ताना मारत रहन बिटिया, हमेशा कोसा करत रहन कि तोहार माई हमरे मुड़े भार डाल के चली गए हैं। लेकिन बिटिया, जौने दिन से तू हमरे घर से गोड़ी निकारे हो, वही दिन से हमरे घर के सर्वनाश होई गवा बा। हाँ बिट्टी, हम तोहरे साथे बहुत गलत व्यवहार किहे है, हमका माफ कइ दियो। माफी मांगे लायक करमवा त नाई किहे है बिटिया, लेकिन हाथ जोड़ के माफी मांगत है बिटिया, हमका माफ कइ दियो। अरे माई, ऐसे जिन कहा, तू भले ना हमका अपन बिटिया समझत रही हुआ, लेकिन हम तुमका हमेशा अपन माई समझे हई। ए अम्मा, तू हमका घर से भगाए दी, ओकर हमें कौनो दुख नाई ना। काहे से जब तू भगाए ना होतू, तब आज हम इतना आगे बढ़ी ना होई। लेकिन हे बिटिया, हम तो तुमका भगाई दे रहन, ना कपड़ा लत्ता दे रहन, ना राशन पानी तोहरे लगे रहा, तो तू का खाती रही, कैसे रहती रही, कैसे इतना बड़ मनई होई गई? जानू माई, जब तू भगाई दिहू, तो हम चली गए अपने मौसी खिया। उन्हें अपने मौसी खिया रह के और मेहनत मजूरी कई के पढ़न, पढ़ लिख के काबिल बनन। आज हम यही एरिया के सबसे बड़ी डॉक्टर है और हमार पति देव यही एरिया का सबसे बड़ा दरोगा हुए। अरे बिटिया, भगवान करे तू ऐसे दिन दूनी रात चौगुनी तरक्की करा। हमरे सबका का बा बिटिया, हमरे सबका जैसे बीतत बा बीते कौनो खान। चिंता ना करा माई, वह देखा ट्रक में राशन पानी कुल भराई दे है, गेहूं, चावल, आटा, दाल, तेल, मसाला सब। और इतना ई कुल सामान जौन बा, इहो सब वहीं भराई दिया था। अब लइके जा, खा पिया, अब फिर घटे फिर हम पहुँचवाई दिया बाई। भगवान तोहार भला करे बिट्टी। देखत है बहिनी, हमार बूढ़ा सौतेली बिटिया के दुश्मन समझती रही, आज उहे सौतेली बिटिया रानी भई बा, अब बूढ़ा होई गई भिखारिन। तो उहे कहा बा बहिनी कि समय सबकै लौटात है। तो बहिनी, कमजोर समझ के केहू सतावक नाई चाही, केहू दुख नाई दिए चाही। काहे जब समय लौटत है बहिनी, तो सबका हिसाब ले लियात है। बाकी भैया बहिनी, वीडियो नीक लागे हो तो वीडियो का लाइक और हमरे चैनल अंजू कार्टून कॉमेडी का सब्सक्राइब कर लिया जाए। तो चलत है भैया बहिनी लोग, फिर मिला जाए ऐसे ही मजेदार धमाकेदार कॉमेडी वीडियो के साथे। तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें और देखत रहें अंजू कार्टून कॉमेडी चैनल।